के तू आवा कलकतिया राजा, छोड़ के तू आवा कलकतिया राजा, करब असो छठ के बरतिया राजा। छोड़ के तू आवा कलकतिया राजा, करब असो छठ के बरतिया राजा। आ जइहा काल्हि खरना से पहिले, नहीं जइहा भूली तू बतिया राजा। आ जइहा काल्हि खरना से पहिले, नहीं जइहा भूली तू बतिया राजा। छोड़ के तू आवा कलकतिया राजा, करब असो छठ के बरतिया राजा। छोड़ के तू आवा कलकतिया राजा, करब असो छठ के बरतिया राजा। छोड़ के तू आवा कलकतिया राजा, करब असो छठ के बरतिया राजा। छोड़ के तू आवा कलकतिया राजा, करब असो छठ के बरतिया राजा। ए बड़की जिज्जी, हाली हाली काटा केरवा बड़की जिज्जी, रांध जिज्जी, हमार करिहइयाँ टूट जाती बा, टूट। कब से हमरे ऊपर चढ़ी के खड़ी अहा। अरे ललका बहिनी, काटत हई हो, काटत हई, केरवा काटत हई। अब काटत या बड़की जिज्जी, हमें लागत बा तू हमरे ऊपर चढ़ी के खड़ी होई के तब से उहे गनवा गावत या। ए त ललका बहिनी, देवी माई के गीत गावत हई, छठी मैया के गीत गावत हई, कौनो गलत काम करती हई? ए बहिनी, छठी मैया के नाम लइके तिनची देर और ऐसे खड़ी रहा। सहा, सहा, देवी माई कृपा करिहैं, छठी मैया कृपा करिहैं बहिनी। हाली हाली काटत हई केरवा, तिनची देर और दुख दर्द सहा। छठी मैया के ना एतना का हुए? रे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी, पूरा बहुत जोर पिरात बा करिहइयाँ जिज्जी। जानी परत बा गर्दनवा वर्दनवा पे टूट जाए हमार। ए हे, पहले ललका जिज्जी, अरे ललका जिज्जी, तिनची देर और, तिनची देर और जिज्जी। बड़की जिज्जी, हाली हाल काटा जिज्जी, हाली हाल काटा तू केरवा। अच्छा, काटत हई बहिनी, काटत हई, थोड़ी देर और ऐसे खड़ी रहो बस। मोरी मैया हो भवानी की जाए, बड़की जिज्जी वैसे 2 कुंटल के हई, चढ़ी गई हैं हमरे ऊपर, जैसे जानी पड़ता बाटे कौनो पहाड़ लादी उठा बाई हमरे ऊपर। अरे मोरी मैया, जय हो छठी मैया, जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। हाँ बहिनी, छठ पूजा शुरू हुअत बा, छठ पूजा के तैयारी हमरा सब करत हई बहिनी। हाँ, आए हई केरा वेरा काटे बहिनी, हम कहे का बाजारी से खरीद के लाई मंडी से बहिनी, महंग परे। हमरे बगीचा में बहिनी बैठाए रहो केरा के पेड़, तैयार बाय बहिनी, दुई घाव त फरा रहा। हाँ, एक घाव त काटे हो बहिनी, दूसर की घाव त काटत हई बहिनी। काट ली केरा वेरा, लइके चली बहिनी हाली हाल। हाँ, सब तैयारी करहिन का बाटे बहिनी, इहे जान लिया। वो सब बहिनी छठ पूजा मनावत होइहैं, आप सब जानते होइहैं केतना टहल करे के रहत है, हमार केतना काम रहत है। ए बहिनी हे, सब लोग का छठ पूजा के बहुत बहुत बधाई। छठी मैया आप सबका नीके नीके राखे रहे हैं, आप सब लोग खुशी खुशी रहे, आपके परिवार के सब लोग खुशी खुशी रहे हैं। हाँ बहिनी, हाँ, छठी मैया के कृपा से कौनो भी चीज के कमी ना हुए पावे आप सबके घरे। हाँ, आप सबके घरे का सुख समृद्धि बनी रहे। जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की। ए बड़की जिज्जी, तिनची हाली हाल काटा जिज्जी, हाली हाल काटा जिज्जी, बहुत जोर पिरात बा करिहइयाँ। ए काटत हई ललका बहिनी, रुकी जा, रुकी जा, बस 2 मिनट और। ए बड़की जिज्जी, हे, अरे जिज्जी उतैली करा, जिज्जी उतैली करा। अबही गन्ना चले के बाय काटे खेतवा मा से। अरे हाँ रे दखिनही, अबही गन्ना लावे के बाय खेतवा मा से। ए बड़की जिज्जी हे, अरे जाने जिज्जी, हमरे चमेलिया के पापा आवत हैं आज। आज पहुँचिहैं जाने बड़की जिज्जी, कलिहे ना परहूँ बैठे हैं गाड़िया पर। अरे ललका बहिनी अइहैं काहे ना, आखिर छठ पूजा परा बाई घरे, इतनी बड़ी पूजा, इतना बड़ा त्योहार, अइहैं काहे ना। चला बढ़िया बा, हाली हाल आवे पहुँचे, हाली हाल काम करुआवे। हाँ जिज्जी, हाँ, हम तो बड़ी खुश हई जिज्जी। ए जिज्जी, ए, अरे जिज्जी, हमरे कलुआ के पापा आवत हैं आज बम्बई से। अरे बहिनी, अइहैं काहे ना, आखिर पूजा परब बा त अइहैं हइये। ए बहिनी हे, हमहू अपने नैहरे से ढेर के रिश्तेदार बलाए ले हई बहिनी, अपने भौजी के बलाए हई, अपने बहिनिया के बलाए हई, अपनी अम्मा के बलाए हई, अपने भैया के बलाए हई, सबका बलाए हई बहिनी। छठ पूजा परब है हमरे घरे बहिनी, बड़ी धूमधाम से मनाई जात है, बड़ी तगड़ भीड़ हुअत है। हाँ बहिनी, यही ताईं सबका बलाए ले हई। यहाँ सब जने मिल के मनावा जाए छठ पूजा, जावा जाए छठ घाटे पे। हाँ, घाटे पे बढ़िया जम के डांस करा जाए बहिनी, खूब छुरछुरिया जलावा जाए, पटाखा दगावा जाए। हाँ बहिनी, हाँ, जम के नाचा जाए, जम के। जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की। अरे छोड़ के तू आवा कलकतिया राजा, करब असो छठ के बरतिया राजा। छोड़ के तू आवा कलकतिया राजा, करब असो छठ के बरतिया राजा। अरे ए बड़की जिज्जी, का हो दखिनहा बहिनी? अरे बड़की जिज्जी, कौने महका काटा जाई गन्नवा जिज्जी? समझे में नाय आवत बाय कुछ। महन्ना गन्ना ही गन्ना त बाय, चारी वरिया। अरे ए दखिनहा बहिनी, चाहे जौने मह से काट लिया हो, कुल अपने हुए। इही असुआ ले जहाँ ले देखात बाय गन्ना खेत कुल अपने हुए। हाँ, कौनो टेंशन नाई ना। तौने महके मन कहे, तौने महके काटा। अरे बड़की जिज्जी, उ त हमहू जानती है जिज्जी, कुल अपनइ हुए। मुला जिज्जी, कौने महके काटी, नाई समझ पावती है। ए दखिनाही, अरे बहिनी, जौने बढ़िया बढ़िया गन्ना हुए जौने खेते, वही गन्ना में हली जा, वही महके काटू। अरे ललका जिज्जी, ऐसा ना कहो। गन्ना खेते में हली जाबू त गन्ना ना मिले। ओ बहिनी, अब्बे जो गन्ना खेते में हली जा बहिनी, गन्ना तूरे, त मन कहे गन्ना मिली नाई सकत। हाँ बहिनी, झैन में ना आए कि कवन तूरी। अब सब बहिनी, ये सब बात है, एकठी तूरी लिया और चूहट चली जा मजे से। अरे बतिया त सही कहती है रे दखिनाही, गन्ना खेते में गन्ना नाई मिलत है। अच्छा त हे दखिनाही, या यही खेतवा में चला बहिनी, हला यही वाले मा। ए, ये हमार ललका जिज्जी, पातर पातर गन्ना देखात बाई जिज्जी। ए, नीक ऊक लागत नाई, नाई। अच्छा ए दखिनाही हे, ई नाई नीक बात, चल, एकरे अगवा एक खेत बाई, ओमा पचसिया गन्ना बैठावा बाई, पचसिया। चल उहे काटू। त बढ़िया नरम नरम गन्ना बाटे। जान लिया छठ मैया खुश होइ जइहैं, जब पचसिया गन्ना चढ़ाइ देबू नरम की वाली। ए वाह बड़की जिज्जी वाह, सही कहती है जिज्जी। अपने छठी मैया का नरम नरम गन्ना चढ़ाउबे करब, हाँ बहिनी। तो छठी मैया की जय हो। अरे चला चला दखिनहा, हाली जा तो फिर सोझे हाली जा। यही गन्नवा का बदिया अगला गन्नवा हुए पचसिया, हाँ। बूढ़ा आड़े में बैठुए हैं आड़े में, ताकि कौनो देखे ना पावे, हाँ, ताकि चोराई के ना लई जाए। हिता पचसिया गन्नवा अंदरवा बैठा है, गन्नवा के बिचवा में। खुश रहो बड़की जिज्जी। अरे तब का ललका दखिना, काय हम मजाक करती है? अरे जानती ना है, बूढ़ा आपन बड़ी चालाकी है, बड़ी चालाकी है। अरे सही कहू बड़की जिज्जी, बुढ़िया आपन जान लिया खतरनाक बा, खतरनाक। खतरनाक के साथे साथे जिज्जी बड़ी चालाकी बा आपन बुढ़िया। हाँ हो ललका जिज्जी फुराए। ए, ए बहिनी, ए, चला चली गन्नवा काटा जाए हाली हाल हो बहिनी। यही खड़ी होई के बतलाए लागू सब जानी। अबहीं बहुत तैयारी करे के बाटे, कौनो कौनो कुली बनावे के बाटे, हाँ। ढेर ठेकौना बनावे के बा अबकी। ए हाँ जिज्जी, हाँ, चला जिज्जी, चला, चला हाली गन्नवा काटा जाए। अरे वाह बड़की जिज्जी, वाह, फुराए जिज्जी, देखत यहाँ कैसा गन्ना बाई, बढ़िया मुलायम मुलायम, नरम नरम जिज्जी। बड़ा तगड़ गन्ना बाई जिज्जी। अरे त ललका बहिनी पचसिया गन्ना हुए, पचसिया। ऐसे रहत है ई। बहुत महंग बिकात है, महंग। अरे बड़की जिज्जी, तब भाई त बूढ़ा अंदरवा में बैठुआए हैं जिज्जी, ताकि कौनो देखि ना पावे, चोराई के लई ना जाए। हाँ जिज्जी, हाँ। हाली हाला काटा बहिनी गन्नवा, हाली हाला काटा, बकतही ना करा। जय हो छठी मैया, तुहके पूजाइब हो, तुहके पूजाइब, कि पचसिया गन्ना चढ़ाइब, नरम की गन्ना चढ़ाइब हो। जय हो छठी मैया, तुहके पूजाइब हो, तुहके पूजाइब, कि नरम की गन्ना चढ़ाइब हो। करब हम छठ के पूजनवा, छठी मैया दिही वरदनवा, कि सुंदर ललनवा, कि सुंदर ललनवा, हो सुंदर ललनवा हो। करब हम छठ के पूजनवा, छठी मैया दिही वरदनवा, कि सुंदर ललनवा, कि सुंदर ललनवा, हो सुंदर ललनवा हो। जय हो छठी मैया की जय हो, छठी मैया की जय हो, छठी मैया हो। जय हो छठी मैया हो, जय हो छठी मैया हो, जय हो छठी मैया हो। ए बहिनी, गन्ना वन्ना काट लिया गा हमारा सब, अब चलत ही आई बहिनी। अबहीं बहुत तैयारी करे के बाय, हाँ। अरे बहिनी, अबहीं बजरिया मा से जाए के बाय, फल वल लावे। अबहीं फल फूल कुछो खरीदे नाय है बहिनी। कहाँ पहिले जवन खेते में बाय बहिनी, तवन खेते में हकै, जवन बाय तवन जुहाई ली, ओकरे बाद खरीद लिया बहिनी, जवन फल फूल खरीदे के हुए। हाँ, जब खेते में बाय बहिनी मौजूद सामान, त का करे पैसा फूके। अरे हाँ बड़की जिज्जी, हाँ, अरे जिज्जी, अपने खेतवा में मुरैयो बाय जिज्जी, मुरैयो। चला जिज्जी, मुरैयो उखाड़ लियावा जाए, हाँ, नहीं तो खरीदे के पड़े बजरिया में। अरे का करे खरीदा जाए हो दखिनहा बहिनी, जब अपने खेतवा में बाय। जिज्जी, हाँ, चला जिज्जी, यही लागे ऐसे, चला जिज्जी, मुरैयो उखाड़ लई चला जाए। चलो बहिनी, चलो, मुरैया खेतवा करिया चलो तो फिर। अरे का चाही बांसा के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। का चाही बांसा के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। ओ पहिना पहिना ए रजऊ पियरिया, कि बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। ए जिज्जी, ए, संझा बहिनी, बजरियो जाए के बड़ा देर होती बाटे। दौड़त ही उखाड़ लावा। जा हो बड़की जिज्जी, माने हमही आगे रही कुली टहल मा, हाँ। अरे त का भवा हो दखिनहा बहिनी, छठी मैया के पूजा हुए। तनै मन लगाए के छठी मैया के पूजा करबू, मेहनत करबू, छठी मैया वतनै कृपा करिहैं तोहरे ऊपर, वतनै खुश होइहैं तोहरे ऊपर। ए ललका जिज्जी, तो काहे तुही नाहीं जातू जिज्जी, तुही जा उखाड़ी लावा हाली से मुरैया, यहीं खड़ी है हमहू बड़की जिज्जी। अरे जाती दखिनहा बहिनी, अगवा तू है, जा लप्पा से उखाड़ी लावा। का जानी का तुहू ताका झांकी करत हिउ। अरे आज ललकी जानती नाहीं, जानती नाहीं। अब चोराई के उखाड़े के ना, त अब दन्न से चली जाती है दखिनहा। अब भर से उखाड़ के लइके भागी होती, दूसरे खेते मा से चोराई के उखाड़े के होता। अपने खेते मा से उखाड़े के बा, त नौटंकी करती हैं। अहि रे मोरी मैया, मने बड़की जिज्जी तू हमका चट्टिन बनाई देती है, यहाँ चट्टिन। कहिया देखे रहू बड़की जिज्जी, तू हमें दूसरे खेते मा से मुरई चोराई के उखाड़त? बतावा जिज्जी, बतावा, तू ही बतावा, कहिया देखे रहू जिज्जी, कहिया देखे रहू, केकरे खेते मा से हम मुरई चोराई के उखाड़त रहे? हाँ? अरे, अरे नाही हो दखिनहा बहिनी, मजाक करती है हो बहिनी, हम तोहका चोरी नाही लगावती है। बड़की जिज्जी नाही, बतावा जिज्जी बतावा, कहिया देखे रहू जिज्जी, केकरे खेते मा से हम मुरई उखाड़े रहे चोराई के? बतावा जिज्जी बतावा। ए मोरी मैया, जा दखिनहा बहिनी, कहत त हई मजाक करती रहे, तू तो सीरियस होई गई हो। हाँ दखिनहा बड़की जिज्जी मजाक करती रही, तहिका चोरी नाही लगावती है कि तै मुरई उखाड़ती रहे चोराई के। दौरा मुरई उखाड़ी के लइके आव हाली। पगला है ना। लखा बड़की जिज्जी, एक बात बताई देत हई जिज्जी, हाँ। चाहे जवन कहि दिहु जिज्जी, हाँ। चाहे जवन कहि दिहु, मुला आज के बाद जिज्जी हमें चोरी ना लगाइउ, हाँ जिज्जी। चोरी वोरी हम करी थी नाहीं। ए बहिनी, हमें कौनो चीज नीक लागत है, अगर केहू खेते में फरा रहत है बहिनी, तैयार भवा रहत है, त बहिनी हम मांगी के खाई ली थी, मुला हम चोराई थी नाहीं। बड़की जिज्जी हमका चट्टिन बनावे चली हैं। मोरी दखिनहा बहिनी, कहा त तोहरे गोड़े गिर परी हो, कहा त तोहरे गोड़े गिर परी। तुमका हम चट्टिन नाय बनावती है बहिनी, न चोरी लगावती है। अरे बहिनी, वैसे मजाक मा कहि दिहा बहिनी, तू तो एकदम गुस्साइन गयू। हे दखिनहा बहिनी हे, इतना नाय मन पै लिया जात है बहिनी। बड़की जिज्जी वैसे कहि दिही, तुमका फुरे के नाय चट्टिन बनावती है, इतना नाय मन पै लिया जात है। दौरा मुरैया उखाड़ी के लइके आवा, मजाक करत रही बड़की जिज्जी, गुस्सा है ना। मुला ललका जिज्जी, बड़की जिज्जी, हम चट्टिन ना हुई, हाँ, हम चट्टिन ना हुई, जाने कि नाय? अरे दखिनहा बहिनी, चट्टिन हुए तहार दुश्मन। बहिनी जा, मुरैया उखाड़ी लाओ हाली से दखिनही। अच्छा जाती है बड़की जिज्जी, जाती है। अरे बड़की जिज्जी, दखिनही तो एकदम गुस्साइन गई जिज्जी। अरे ललकी देखिए, मजाक मजाक मा गुस्साई गई। कौनो बात ही ना, ना बड़की जिज्जी, मनाक तो होई गई। जैसे हाली हाली गुस्सात है, वैसे हाली से मनाक होई जात है। हाँ बहिनी, दखिनही गुस्साती हुए चाहे जवन, मुला हमें बहुत मनबो करत है। हाँ बहिनी, हमहू का मानत हो बड़की जिज्जी, हमहू का। ए हाँ ललका बहिनी, हाँ हमहू का, तुहू का, सबका मानत है दखिनही। हे देखा बड़की जिज्जी, एतरा मुरैया उखाड़ के लाए है, उखाड़ के। एतरे में तन होई जाए कहो जिज्जी। पूजवा भरे त हइये बाय। अरे हाँ दखिनहा बहिनी, हाँ बहुत बा, बहुत बा, एतरे में त होइन जाए। चला, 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 अब हाली चला घरे पहुँचा जाए, भरा से तैयार हो जाए, पहुँचा जाए भरा से बाजारी, बाजारी से लइके आवा जाए फल फूल। हाँ हो ललका बहिनी, बड़ी देर होती बा। चल दखिनही चल, उतैली कर बहिनी। जातानी हम बाजार से लियावे फल फल हरिया हो, पूजा में का का सामान तोहर लागी, बोला हे पियरिया हो। बोला केतना ले लीहब मामूलिया हो, बोला केतना ले लीहब मामूलिया हो। अरे 1 किलो सेबवा अउ 2 दर्जन केला, 1 किलो सेबवा अउ 2 दर्जन केला, संगै लई लीहा दौरा सिपुलिया नु हो, संगै लई लीहा दौरा सिपुलिया नु हो। राजा एक पता लीहा टिकुलिया नु हो, हे राजा एक पता लीहा टिकुलिया नु हो। अरे मोरी मैया, देखत यहाँ बड़की जिज्जी, केतना तगड़ भीड़ लागी बाई जिज्जी। कदम कचर दुम भीड़ लागी बाई, कचर दुम भीड़। अरे ए ललका जिज्जी, अरे जिज्जी भीड़िया नाय। अरे जिज्जी देखा केतना बढ़िया सजाई बाई दुकनिया कुली। जैसे जानी परत बाई जिज्जी, एकदम मारे मेला लाग बाई मेला। हाँ जिज्जी, एतना बढ़िया सजाव किही बाई कुल दुकनिया न पाए। ए बड़की जिज्जी, बहुत सुंदर लागत बाई जिज्जी, जियरा जुड़ाई गवा जिज्जी बजरिया आई के। चारी वार फर फूल, देवी माई के गाना बाजत बाई, चारी वार भजन बाजत बाई छठी मैया का। ए बहिनी, इहे जानी लिया, जानी परत बाई बहिनी बजारी नाय, छठी घाटे आए है घाटे। हाँ बहिनी, कनिया वाले सभे मनई बाई, इहे गाना बजाए है बहिनी छठी मैया का। राम ध बहिनी, गाना सुन के मजा आई गे मजा। जय हो छठी मैया। अरे दखिनहा बहिनी, छठ पूजा का मेला हुआ, ई छठ पूजा का मेला ऐसे लागत है। मैं तो लइके आया तोहरे सब जनी घुमावे। अब बाकी तो सामानवा अपने सब पहिले नहीं खरीद लिया, गवा गवाई है, फल फूल लिए के बाई। मुला घूमे के चक्कर मा आवा गवा गवाई, छठ मेला देख लिया, केतना बढ़िया लागत है। फुरे हो बड़की जिज्जी फुरे, मजा आइगा जिज्जी, बहुत बढ़िया मेला लाग बाई। मुला जिज्जी इहे भीड़िया बहुत ही बाई, हाँ, कचर दुम भीड़ बाई जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, हाँ, बहुत तगड़ भीड़ बाई जिज्जी। झोरा वोरा सम्हारे रहू बड़की जिज्जी, सम्हारे रहू, हाँ, नहीं तो कौनो झोरा वाला के भाग लिए छोरी के। अरे यार दखिनहा बहिनी, इतना कमजोर ना समझा हमका, हाँ, कि हमार झोरवा छोड़ के लइके भाग ले, पकड़े हई बढ़िया के। हाँ जिज्जी, हाँ, वैसे तो कौनो बात ही ना, ना जिज्जी, छठी मैया अपने सबके साथे हई, केहू कुछ कही ना पाए। अच्छा चल दखिनही, चल अगवा चल, अगवा और अगवा चल, कि यहीं ठाड़ी रहबी एक्कै दारी। अरे चलत हई ललका जिज्जी, चलत हई, अगर ले मिले तब भाई तो चलबै, देखत हई एतरी भीड़ बा। सम्हार सम्हार चला बहिनी, सम्हार सम्हार चला हाली हाल। भीड़ कच कचवा लागल बा, भीड़ कच कचवा लागल बा। हे जिज्जी चला सम्हरी के मेला मा, भीड़ कच कचवा लागल बा। हे जिज्जी चला सम्हरी के मेला मा, भीड़ कच कचवा लागल बा। अरे बहिनी फुरे सही कहती है ललकी दखिनही, बहुत बम्पर भीड़ बा छठी मैया के मेला मा। चल रे बहिनी चल, ललकी दखिनही चल, अगवा चल, अपने सब खरीदा जाए सामानवा, नाही तब और भीड़ होई जाए। चलत हई बड़की जिज्जी, चलत हई जिज्जी, मेलावा देखाई देबू तिनची। ए बड़की जिज्जी हे, अरे जिज्जी देखत यहाँ, यह बड़का नेबुआ बिकात बा जिज्जी, बड़का नेबुआ। ए जिज्जी हे, खरीद लिया जिज्जी, खरीद लिया। हाँ बड़की जिज्जी, हाँ, बड़का नेबुआ यहीं से खरीद लिया जिज्जी। अरे ललका दखिनहा बहिनी, अब जहिया से खरीद लेबू, त कहाँ लइके चलबू, हाँ? कहाँ लइके चलबू? झोरा झंखरी त नाई लाया कि झोरा में धइ लेबू। अब ऐसे हाथा में लइके चलबू? माई से देखावत। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, पूजवा में लागत नाई बड़का नेबुआ जिज्जी। खरीदबू ना जिज्जी, त कैसे पूजवा होए? अरे माई नहीं के खरीदब तब, मुला तहिरा सब झोरवा ही नाई लाई कि वही झोरा में धइ लेवा जाए। अरे मोरी मैया, भुलाई गयो बड़की जिज्जी। हाँ, भुलाई जाबे करबू, ऐसे तोहरे सब जनी के लबलबहा सहूर बाटे। अच्छा चला, बहुत ढेर लबलबा ना अब। अब कौनो दुकानी पे चला जावा जाए, जहाँ कुली फल होए और डौरा वौरा होए, वहीं से डौरा खरीद के और कुल फल इकट्ठे खरीद लेवा जाए और लेके चला जावा जाए घरे। मुला बड़की जिज्जी, मुला जिज्जी, मुला, मुला, मुला करती यहाँ। एक सामान हियाँ से खरीदबू, एक सामान हुआँ से खरीदबू, यहीं छिछवा के लिए दर हुए। हाँ जिज्जी, हाँ, हाँ जिज्जी, सही कहती है जिज्जी। कहूँ ये नेबुआ यहाँ ढनेगे, कहूँ वहाँ ढनेगे। गिर जाए भुइँ तो बेकार होई जाए। ताई तो कहती है, यही ताई कहती है। चल अब कौनो दुकानी पर देखा जाए, जहाँ डौरा रहे, कुल फल फूल रहे, वहीं इकट्ठे कुल सामान खरीद लिया जाए। हाँ जिज्जी, हाँ जिज्जी, सही कहू, सही कहू जिज्जी। चला जिज्जी, चला, अगवा जिज्जी, अगवा चला जाए। हाँ, हाँ, चला, चला, वहीं बजरिया भरे में घूमा टहरा जाए, मजा करा जाए, देखा जाए मेला। अरे वाह बहिनी वाह, इहे जान लिया बहिनी, छठ पूजा के मेला मा मेला घूमे, बाजार घूमे का मजा ही अलग बा। हाँ, बढ़िया बहिनी, छठ माई के भजन सुने रहा और मेला का आनंद लेहे रहा। हाँ, जय हो छठी मैया की। अरे माथे पे धइला डवरा ए देवरू, चला चली माई की दुआरिया, कि छठी मैया कृपा करिहैं हुई सरकारी नौकरिया। छठी मैया कृपा करिहैं होई सरकारी नौकरिया। जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। ए बड़की जिज्जी हे, आ जिज्जी देखा हो, वाह जिज्जी एक दुकान देखाती बा, वहाँ पे डौरा वौरा फल फूल कुल देखात बा जिज्जी कुल। चला जिज्जी चला, वहीं खरीद लिया जाए अपने सब इकट्ठे कुल। हाँ हाँ चल दखिनही चल, चलो। हाँ बहिनी इकट्ठे कुल सामानवा मिली जाए, भले रहे। अरे हे देखा बड़की जिज्जी, हे देखा जिज्जी, हियाँ केतना बढ़िया सजावा बा जिज्जी, कैसे टांगे हैं जिज्जी केरवा है। अरे जिज्जी गुच्छे गुच्छे देखत यहाँ कैसे लटकाए हैं। अरे दखिनही देख देख, अनानसवा कैसे टांगी देहे यहाँ एक बारी ऐसे। कवन मेर एका टांगे हैं दादा। अरे जानती हूँ ना ललका जिज्जी, जुगाड़ से टांगे हैं, जुगाड़ से। मुला बड़ा नीक लागत बाई देखई मा। हाँ जिज्जी हाँ। ए बड़की जिज्जी, हे जिज्जी ले लिया यहीं जिज्जी, यहीं से ले लिया कुल सामानवा। हाँ जिज्जी हाँ, कुली फला फुलवा देखात त बाटा हियाँ इकट्ठा। हाँ जिज्जी हाँ, यहीं से ले लिया जिज्जी। अरे माई नहीं के कुली फला फुलवा त हइये बाई। मुला डौरावा नाई ना यही दुकानिया पे। अभी ना डौरावा के कैसे लइके चलबू केथू मा मुँह बाई। ई फला केथू मा धरबू बतावा? अरे हाँ बड़की जिज्जी, डौरावा त नाई ना यही दुकानिया पे। अच्छा ए जिज्जी हे, ए जिज्जी चला जिज्जी चला, चला आगे चला जाए जिज्जी, आगे कौन दुकान देखा जाए जिज्जी। चला हाली हाल चला। फल फल हरिया जाई के बजरिया, के किनी लाई बोला ढकनी दिया।